का भा भैया, काहे टेढ़ होइ चलता है? अरे यार भैया, का बताई, आज हम मोबाइल में देखत रहे पोस्ट, एक लड़की पोस्ट करे रही, कहेस मिर्ची पाउडर घोल बनाए के चेहरा पर लगावा, गोर सुंदर होइ जाबे। जैसे ओका घोरे भाई हाथे से लपर लपर, हमें लग गया लैट्रिन, चला गए लैट्रिन, तब से भाग के कहा चेहरा गोर होई के। तो आइए दोस्तों, आपको दिखाते हैं हम चाइना की दीवार। आप सोच रहे होंगे ये दीवार सफ़ेद कैसे हो गई है, तो कुछ कुत्तों ने इस पर पेशाब कर दिया था इसमें, इसलिए इसमें फफूंदी जम गई है सफ़ेद सफ़ेद। आपको दिखाते हैं यहाँ का इंडिया गेट, जो कि भारत में बहुत मशहूर है। आप आइए, आपको दिखाते हैं। ये रहा दोस्तों इंडिया गेट। ये तो पंचायत भवन है। अबे, जब तुमको पता था तब काहे लबलबा रही है? हैं? हट। ए भैया, कहथिन कस्टमर भगवान होत हैं। एक दाएँ ऐसे हम ठंडी में मछली की दुकान खोल ले रहे हैं, का बताई तोहका, देखा वीडियो हमार। ताजा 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 मछली ताजा। का गारंटी है? ऐसा झल्ल करत ही साले। क्या है वो कस्टमर के? ऐसा कस्टमर ना दे के हो। हमरे लग गए। ई सब कला या, ई सब लाग ओग ना, ना गोड़े आया, होए। खाना देब। नाहीं बेटवा, तो एक्के कटगरी तो है ये, ना हो। कटगरी का है। अच्छा, हमसे ज्यादा लड़ू ना। अच्छा, सब बात छोड़ा, एक बात बतावा। हाँ। हमार चड्ढी कहाँ बा? अरे चड्ढी ठेका ली नहीं का हम? ज्यादा हेर ले। जा हेर लेता ना। तो भैया नमस्कार, हम आपको देश दुनिया की सैर कराते हैं। आइए हम आपको दिखाते हैं आज हमारे लखनऊ का मशहूर हाथी पार्क। इसमें की हाथी सब कहाँ गई? अरे भैया, घास खाने नहीं जाएंगी का? चली गई घास खाने यार। सब फ्लावर गार्डन। अरे यार, गउँवा वाले सारे बकरी छोड़े रहेन, सब चर ले गए भाई, का बताई हम। और दीवार ही नहीं दिख रही इसमें। अरे यार भैया, इहिन के देवलिया तो उठाए के लइ जाए चाइना वाले, तो चाइना के लंबी सी दीवार बनाए ले यार। तोरे समझ में ना आवे तो छोटी सी बात यार। तब सारे चूतिया बना के ठेका लीन है। अमीर घर के औरत जब बारिश होत है तो कहिहैं, "चला लॉन्ग ड्राइव पे चला जाए, बहुत मजा आए।" और जो थोड़ा मिडिल क्लास वाली हैं तो कहिहैं, "आज तो चाय पकौड़ा वकौड़ा बना ली, बड़ा मजा आए खाए में।" और जो हमरे जैसे गरीब हैं, उनके घर के औरत बरसात में काव कहत हैं पता है? "ए, जाए के हुआँ डारा बांधा, कपड़ा सुखावे जगह नाहीं ना।" गरीब चारों कैती से।